चला, एका करतब का जल्दी से ना धुआं जो रहा है। अच्छा, एका लेके बदे पेशाब उसाब पेशाब न किहा। ये हम पूछ रहे हैं। कहूँ बीड़ी सिगरेट न पिया, आराम से घरे जाया। अच्छा, जैसे पेशाब न करब, तो मुत्ती तो कइ सकी थी। भजो मन नारायण, नारायण, नारायण। सीताराम, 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 जय सीताराम, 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 जय सीताराम। पंडित पालागी। भैया के बाढ़ है। अरे पंडित जी, हाँ। ई कौन आशीर्वाद देता, का बाढ़ है यार? हरदम बाढ़े बाढ़े किहे यहाँ। अरे भाई, नाती पोता बाढ़ है। पोता बाढ़ है? हाँ। वो तो वैसे इतना बड़ा बा यार। अरे ठीक है, ओका हम ना कहते, नाती बाढ़ है, पोता बाढ़ है। पंडित ऐसा रातों दिन खूब लियत हा चपक के तो। कहत है सरवा कि आजकल पंडित तो बहुत लेत हा। वह सड़ुआइनिया के नंबरवा हम लेत रहे ने, तो वह शायद हम यहाँ कहूँ देखे रहा, तबे कहत हा कि बहुत लेत हा, बहुत लेत हा। बताओ, हमार ले वाली उमर बा राजू नहीं के। कहो भैया, अरे कब तू हमका लेत देख्या यार, तो हमके टेंशन में डाल दिया। जा यार, हम दान दक्षिणा के बात करत ही, लेत रहा तू। अच्छा, हम समझी वही में फिक्र में पड़ा है, कब से चिंता में है कि हम का लेत ही, सड़ुआइनिया के वही नंबर में लेत रहे, नहीं वही देखे रहा। चला, तोहे सच पंडित उगल तो दिया सच बात। हाँ, हम सच्चे बोलबो करी थी। तबे तो कथम चलता हो आगे गाँव में। एक मारा झुरा के ननुआ हो जाते, सत्यवादी वाले जो ना, झुरा के ननुए हो जाते। मतलब जो ना झुरान मिर्चा सा, लेकिन ता तिताई गए ना एक बिया के। ए भैया, लाल मिर्चा होत ना, वही तितैया ना जाए, यही के मारा हम लाल पहिरो रहे। ओहो, ये तो एकदम पूरा लाल बिरंगा है वो। हाँ, का जान जाओ। अच्छा, हम चलते, जाए के बाद रही अंते भाई हमका। जाता? हाँ। चला फिर भाई, जाए वाले के रोक सकत है और रहे वाले के चल, ठीक है। भगा सकत है। चला। रजनीश, रजनीश, का भाई झुरान पेट में लटकाए बैठा है? का करी भाई, हमका बहुत अफसोस बा। कौने बात अफसोस होइ गया है भैया तुमका कि जो मुँह गिराए बैठा है तू? लड़की के मैटर बा यार। लड़की के मैटर कहूँ लव अब किहा का तू? लव के ना ही करे रहे हैं। तो का होइ गया तुमका जो इतना बड़ा? यार हम देखा जिंदगी में तीसरकी लड़की हम पटाए रहे हैं, बहुत मेहनत कई के वो। और वो भाई ना 10-15 दिन बतियान, ओकरी बाद भाई धोखा दे दिहिस। वो कैसे दिहिस पता बा? अरे कैसे धोखा दिहिस बतउबा तब जानब का हूँ, हम तो सतवा लाग रहन, हर नाधे रहन का तो सतवा रहन। 24 घंटा उन्हीं के साथे रहत रहन हैं। हाँ। कहिन हमें तोहार सुराख मिला बा। सुराख? आ का भैया, हुआँ बिल उल सुराख पाई गए का हुआँ? बतावा, हमका हइयवा काटा कहिन। हाँ। तबो हम बर्दाश्त कैले हन। और का कहिन? हमका छिनरा कहिन, तबो हम बर्दाश्त कैले हन। अच्छा। हमका रणुआ कहिन, तबो हम बर्दाश्त कैले हन। हाँ। लेकिन जब हमका गुखौआ सियार कहिन, तब हमसे बर्दाश्त ना भा। यार का बताओ, उनका दो लपोटा मारे के रहे लगते थे। यह बात सुन के हमार करेजवा फाटत बा एकदम। चला फाटे ना, ओका हम एक जने कुछ किया ना उनके साथे फिर। का करी अब, जौन उनसे करब। लगते तुमका निपट लेके रहा यार। कैसे निपट ली अब, जौन कुछ करब ना, अब रात बिरात करब। तो यस काम कर दे ना कि उनका एकदम हमरे पूरे बस में कराई दिए। कहो तो बदला बदला ना ले पाओ तो हमसे तू। कैसे बदला ली? एकदम बस हमरे कब्जा में आई जाए ना, जैसे खटकिरवा मसल दे खून फेंक देथिन, ओरहू को ऐसे मसल देबे, फेंक देही। हाँ, तो वो ठीको रहे। अगर न फेंक पइहें ना, तो बस चपुआ पंडित हैं, 15 दिन के अंदर कैद करिए, न कैद करिए, मरीज वापस। चलते हैं यार, फिर यही लगते। चला। पंडित के लगा। चल बे यार, जल्दी 10 घंटा लगाए यहाँ तो। एक बात सुन ल्या। का? अगर हमार काम होई ये रातों रात ना, तुम्हें गोहे के रस पियाउब। सारे पागल है का? ये का बे? अरे मतलब वो गुड़े के रस पियाउब। हाँ, तो ओकर भान तो बहुत चाव से पी थी। हाँ, तो चला। ये 2 लोटा पियल बहाई दिए बोका। अरे, तुम्हारे लेट प्लेट सब डाउन हो, सब ऊपर आई गई। चला। कहो रजनीश, ही बतावा, अरे दादो कुछ समझे है, आशीर्वाद वाला लिहा उनसे कि काम करे जाता है? यार, ई सब मैटर अगर घरे बताऊ, मार न खावे? सोना दादा ही ना आशीर्वाद दिहे, चाप के पेलगा के बढ़िया हो, चला। चल, तोहरे कहे पे चलत हई। दुइ ठी नात यहाँ हमरे गजब ये बहिगा हैं। लेहे मोबाइल, कहूँ वह बिटिहनी के लगे, कहूँ वहरी, कहूँ वहरी, यह कुल देखित हम का बताई, हमार नाव बुरा कइ देत हैं। दुइ नात हमार एकदम बहवा भारी होइ गए। दादा। एकदम। हाँ भैया। का भाई करता हो? अरे भैया, तोहरे सबके मारा, अब एका कुल के करे, हम मेहरारू के लुगा उठाई। ओहो, बहुत बढ़िया ड्यूटी पाए है दादा तू। अब तोहरे सब बहिगाहत काव करी, एकदम सुनते नान घरे काम। दादा हो। भैया। एक ठे बात होइ गया है यार। वो कौन बात यार? हम मतलब कुछ परखत है भैया। अब का जानता है तू, हरदम परखे राजू। ये है लौंडिया बाजी, ये देखी से कुल चारी बार, और का देखब? तू यार दादा कैसे पकड़ लिया ये बात? अरे हम भैया ऐसे चलत मनई पहचानी थे, कौनी हालत का है। मुँह बनाया ससुर उगलबिया दादा के सामने। कहो ये बात है कि ना है? दादा हो, जैसे हम प्यार करत रहे ना, हाँ। हमका धोखा दे दे, बहुत कुछ कहे हैं हमका। अरे तो का करबे, अब जीव दे देबे? उनका हम अपने कब्जा में करवइया ही। हाँ, तब लगावा बाण फिर, तोहार जब इतनी हिम्मत होए तो। अच्छा। और लौंडा लौंडिया के पीछे मर जाता है। दादा हो, अच्छा हमें सब एक पंडित आने जाती मुलाकात करे, हाँ। और मैं सबका आशीर्वाद दे, जानो काम सफल हो जाए। नहीं, पंडित के लेके जा, समझा, और तब आगे गोड़ धरा। चला ठीक बा, हम चलत हई फिर। हाँ, चला। दादा चलत हई फिर, हम फूक फूक गोड़ धरब आगे। हाँ, बिल्कुल भैया, समझ बूझ के टहल किहा, पंडित जैसे बताई है वैसे किहा। चला यार, तू जोन जीव लाए दिहा गाढ़न में। पंडित जी, पैर लगी। खुश रहा भैया, खुश रहा, खुश रहा। पंडित पा लगी। ई कौन पे लगी आ यार, तू लंठाई करता है कि यहाँ कुछ 2023 बीते वाला बा, नया ऑप्शन I गया बा पै लगी के। अच्छा, अच्छा, जब पाए तबे उड़ास देबे, ये पै लगी सिस्टम आए बा। अरे यार। और का हाल चाल बा? हाल चाल बहुत गड़बड़ बा। बहुत सही मौके पे दोनों जने आए गया। हाँ। और हम एक ठे फेटार लावे जात रहन। फेटार? अरे, अरे वही नतिनिया के ताई हो, फिराक लावे जाए के रहा। या यार पंडित, तब ही ना मिला रहा तू, उल्टे सीधे मंत्र पढ़त भाई तू यार, हरदम एका जान लिया। अभी जबान आए, लड़खड़ाए जात है, उमरिया के हिसाब से। बहुत बड़ी समस्या भाई। का समस्या बा इनके? बता दे। हम बहुत परेशान हैं पंडित। बहुत परेशान है? अरे कथस से परेशान है? हम लड़की से बहुत परेशान हैं। लड़की से? जाना पंडित, हाँ। यही कुल से हम बहुत परेशान हैं। ये कौनो बड़ी समस्या ना है ना यार। केतुक ताई समस्या है तोहार, केतुक चीज परेशान है? बताएन तो राजू, तुहूँ कम सुनत है, कहेन लड़की के चक्कर में परेशान है हम। ये कौन बड़ी समस्या है यार? हम लड़की लड़का के समस्या दूर कर दी थी। मेहरारू मनसेधू के समस्या दूर कर दी थी, खेती बारी के समस्या दूर कर दी थी, और जौन है जितनी समस्या है सब हमरे लगे समाधान है। अरे का भैंस पड़वा के समस्या दूर कर दिए थे? अरे वो बहुत आसान है राजू, वो तो सब हमरे दाएं बाएं हाथे खेल हटे। हाँ। और का? कहो पंडित। हाँ। जोन तोहे सड़ुआइनिया के दुपट्टवा रहा, काव किया ओका? अरे हो यार, कन्हो तो रहा हमरे। पंडित, सोत वोत ना आहा तो? ए यार, ये तो हमरे पिछवरवा धाय उठा रहा है यार। मारे सड़ुआइनिया के दुपट्टा नाश कर दिया। अरे, ये तो राजू बहुत बड़ी शोभा है ना, पंडितई माने का होबे करत है। आपन भैया समस्या बतावा तू, का समस्या है, ओकर हल हो जाए जल्दी से। हमरे शरम लागत बा। शरम? शरम त राजू मेहरारू के ना लागत बा आजकल, तोहरे शरम लागत बा लौंडा होई के। हम पंडित जी जैसे प्यार करत रहे ना, हाँ। हमका रातों रात धोखा दे दीन। तो तुमका धोखा दे दीस? धोखा दे दे बे हमका। अरे यार, बड़ा अच्छा कि धोखा दे दीस। धोखा ना दे तो तू हमरे लगे अउत्या? हाँ, यह सही करता है। अगर बुखार ना आवे तो का करे, डॉक्टर के लगे जावे करे। का करे डॉक्टर लगे जाए? और हमरे लगे के आए? सही कहा था। का चाहत है भैया इनका? देखा पंडित, ये मिलिन बहुत परेशान है और इनके समस्या दूर कर दिया। हमका जितना कुछ कहे हैं ना, हाँ। अब हम रुआ रुआ इनसे सब बताए हैं कुल मिलाए के। को भैया? हाँ, इनके दुख देख हमार छाता ही फाड़िए गच्च से। अरे सही है, तो इनके मुँह ऐसे बतावत बा, बना है जुरान जनुआ, तबे हमें लागत बा कुछ छिनरपन वाली बकतही बा हम। सही कहा था। तो बतावा फिर, जौन कुछ चाहा ओका जल्दी होए। चाहित कुछ ना हम। जेतना हमका सब कुछ कहे हैं, हाँ, ओकर बदला हमका उनका अपने बस में करे के बा हमका। जा राजू, उनका तो जैसे केचुआ निचोड़ दीन जात है ना, माटिन माटी निकरत है, वैसे हम उनका निचोड़ देब, तोहरे हियाँ एकदम दरबार करिहैं हम आए के। हमका दरबार ना करावे के बा। वो हमरे मतलब कहे में होइ जाए, वो हमरे प्यार में पागल होइ जाए एकदम। ओ, तोहरे मुट्ठी में होइ जाए, कब्जा में होइ जाए। एकरे ताई हमें चाहे जितना खर्चा करे के पड़े, हम तैयार है। कुकुर, बिलार, सियार, घर दुआर कुछ भी बेचे के पड़े, ये सब कर देब हम। सब कर लेबे। अच्छा, ठीक है, तो फिर धकाधक गेदहरो पैदा करबे तू, हमें ऐसे लागत है। अरे पहले राजू कब्जे में करते तू। अरे कब्जे में तो हम कर लेबे। अरे हम तो चुटकी बजाए कब्जे में कर लेब राजू, हमका ऐसे अंडू बांडू थोड़ो हम आई, यहाँ बैठा है। कह के देखावत जानी। अरे तो कह के तो हम देखौबे करब राजू, नहीं के। देखा भैया, हम तोहार समस्या के समाधान जौन है, हम कह दी। हमें कुछ लागत है देखे से कि तू रात में मारो गा होबे। मारत गए रहन पंडित, लेकिन खुल के ना बताइत केहू से हम। हाँ, मारा गया, गरियाया गया, सारी बात तुम्हें होई गई बा। हमका का बताई, बहुत कुछ कह डारे। लतिया लतिया मारे बा। ए पंडित। हाँ। अरे संडिलवो से मारा गा है। अच्छा, हाँ, पकड़ में तो आवत है, काहे का बगलिया संडिलवो दिखाता है। ता दो संडिल मार फट फट। ई बताओ पंडित, तू काहे लाल मिर्चा देखत है? हमार लाल मिर्चा नावे बा ना, हमार पंडित जौन है लाल मिर्च नामे बा। और ऐसे जौन बा ना, एक मिर्चा तुमका वही तकिया के तरे जौन धई देबे ना, तो तुम्हें रोज सपने में बढ़िया बढ़िया सपन देखाए। और दूसरका जौन मिर्चा देबे, वही के अंगनवा में लइ जाए फेंक दिहा। और उ सपना में है ना, जैसे दिलवाले पिक्चर में सपना बन के आवत है ना, वैसे प्यार में तोहरे पागल है। सही कहा था पंडित जी, ओकर नमो सपना बा। वाह, देखा भैया, सही बात यह है कि ना? एकदम सत्य पंडित, यही मारा कि तो पंडित लगे तुमका लाही। हम राजू पतलवा मा से खोद के नहीं निकाल के बहरे कह दिया, फेंक दिया उनका। तो कहा था ललका पंडित है हम। अरे सब दुइ नाम बा इनके। हमार तितऊ पंडित ना बा, एक मारा हम ललकऊ कह सकी थी। अच्छा। हमार तितऊ पंडित ना हुआ। तो ऐसे जौन बा, तहार गरह कट जाए। गरह ना कटावे के बा हमका, हमका अपने कब्जा में करावे के बा उनका। अरे राजू, नहीं के खींच के नहीं ना, हम सारा चीजिए सब कब्जा में करके तोहरे हम घरे तक पहुँचावे के जिम्मेदारी लेते ही। एका तुम्हें हम दे देते ही। अच्छा। हाँ, एका ले ला, लेकिन एका लेहे के बाद जो तहार काम दुरुस्त हो जाए, हाँ। तो हमहू लेबे। अरे पंडित, का लेबे यार तू? अरे भैया, का दूसर कुछ गलत ना समझा। पगला ना गा हाँ यार ये। अरे सीधा पिसान लेबे, रुपया पैसा लेबे, और का लेबे? ओकर तहार एक कमरा भर देब राजू, जौन चार तल्ला बनवावा। अरे तब तो भैया जान ला कि आप सब जना देवता स्वरूप आए हा हमरे लगे। जान ला, काम इनके पक्का हो जाए, चाहे घरे जाके टाइट कर दिया मामला। ये हम जेका मनाई थी ना, इतना हम टाइट कर देब ना, ये रातों रात खुदे इनके घरे बस ठीक है, अच्छा, हम सब चलते हैं। चला भैया। और कई मिनट में रखाए सर? अरे अबे 5 मिनट के अंदर में सब कार्यक्रम शुरू हो जाए। चला, सब चला, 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 एकर करतब का जल्दी से ना धुआं जो है। अच्छा, एकर लेट बजे पेशाब उसाब पेशाब न किहा। ये हम पूछ रहे हैं। कहूँ बीड़ी सिगरेट न पिया, आराम से घरे जाया। अच्छा, जैसे पेशाब न करब, मुत्ती तो कहीं सकी थी। अरे भाई, पेशाब मुत्ती एक्के आ यार, कहाँ कहाँ के मनई आए जात यार हमरे लगे, का बताई। चला ठीक है भैया, चला यार। चला भैया फिर, हाँ? ठीक है, चल। भैया, भैया, भैया जिया, भैया जिया, भैया जिया, ता कल्याण हो।